कहाँ मुँह बाय? ए रे बुढ़वा, यार। कैसन बड़ा सम्मान से बुलावत है तै रे? आय? ये कहत है पंखा के आगे जिन बैठे। पंखा के लगे हम ये सुरती बराए खाए जात है सुते। हम त कही करंट ओरंट मारत ओमा कहत है ऐसन। एकर मतलब तै सुतबी, हम ना सुतब ना। अरे बड़े झोंक से जात है, हमरी के नात खटनई है ना। घामे घामे हम गेहूं काट के आवत है, जात है हम हवा लेब। ठीक है, कौनो बात ना है, जा हवा ला। आज के बाद हम कौनो काम न करब, जात ही आमे तरे उही सुतब उही जा। खाए लिहे, न करबा त आया खाए लिहे। बाय के जात है का तू मुँह मून के जात है का? आय, लड़े शौक लाग रहा, हमेशा आगे लड़ जात है जब। हम्मे लागत तहू के जगन्नाथवा बउकाई दे है, समझी? तबै तो ना कुल मिला पगलाई गया है। ओ, तोहरे ना कह देबे, तू रात बहुत सचेत है, तू ना पगला नाहीं हाथ। हाँ, तो हमरे जब कुल मंतर आवत है, तो वो हम्मे का कह पाए? तो नहीं कह सकत, हम्मे नाहीं, समझी? धरे हो, चाहे धरे हो, तोहसे नाहीं मतलब हो, जहाँ जात है, वहाँ जा, समझा? गरीबी देखी।